सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले, अंग्रेजी मा बोले, अंग्रेजी मा बोले, अंग्रेजी मा बोले, अंग्रेजी मा बोले। काउ सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले। हमसे कहे जरा वाटर ले आना, हमसे कहे जरा वाटर ले आना, हम पाथर लई आई, बलम अंग्रेजी मा बोले। हम पाथर लई आई, बलम अंग्रेजी मा बोले। काउ सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले। अरे हे मोटका हे, सत्यार बैठी हयू, तुहे कुछ काम धंधा नाई है? अरे हे मोटकनो हे, बहिर वहिर होइ गई हो का? सुनतिउ नाई है? गइयन वइयन कहिया पानी वानी पियायो कि नाही? अरे मोटकी भैंसिया, कनउन तेल डाए बैठी हयू, कब से हम चिल्लाइत है, तोरे सुनाई नाई परत? अरे हे मोटका हे, कब से कहित है कि गइये भैंसिया पियासी हुइहैं, मारे घाम के है, और पनिया देखायो कि नाई उन्हें कुल का? नाई अम्मा, हम नाई देखाए पाएन, हम छुट्टी नाई पाएन, हमरे जू का बहुत काम रहत है। अरे मोटकनौ, जैसे अतना काम किहू, वैसे एक काम और कर डरतू, गाय गोरुन कहिया पनियो देखाई देतू, तुहे पाप ना मिलत, पुण्य मिलत। काहे अम्मा, हमहिन हन घर मा अकेला और केउ नाई है? हम कुछु ना कर पेबे। एक बात बताइ दीथे साफ साफ, हम जाइत है अपन हम ठेला लेके बर्फ के, हम बर्फ बेचे जाइत है। और हमरे हाथ में 1 रुपया नाई रहत है, केउ दियत नाई हमका। अगर हम कमाब धमाब ना तो कुछु ना कर पेबे, हमें केउ लाइ के कुछु करत नाई है। अरे हे मोटकनौ हे, जो वही चौवन के सराप लाग जाए ना तो तहार एक बर्फ ना बिकाए, सब वहीं गल गुली जाए मोटकनौ। हे बुढ़ंचा हे, तू हमें सरापत हू? काहे तू हमें सरापियो बताई दियो? अतना काम करी थे तोरे आँखी नाई बिलगात है? अतना हम मेहनत करी थे बुढ़ंचा, संझा सवेरे मिलाई के हम अतना मेहनत करी थे, बर्फ बनाई थे, और तू कहत हू कि गल गुल जाए, बुढ़ंचा नहीं के, अतना तू हमें सरापत हू? और हे अम्मा हे, तुसे एक बार बताई थे कि हम शराब वराब नाई पीत है, जो हम शराब पीत ना तो हमें देबो ना करतू, और हम शराब बेचतो ना है, हम गलत काम नाई करी थे। अरे हे मोटकी हे, तुहे हम शराब नाई दीत पिए के, हम तुहे सराप दीत है, सराप, कि तहार कुल बर्फ वइसे धरा रह जाए, एक्को ना बिकाए, मोटकनौ। आहा, तोहरे सरापे कुछ ना होए बूढ़ा, कि हमार एक रुआवा न टेढ़ होए, जानी कि नाई? हम जाइत है दुकान लगावे, और तोहरे घर के चाहे काम होए और चाहे ना होए, हम वहाँ नाई बाझी हन। अरे जाओ मोटकनौ, जाओ, जाओ अपन धंधा करो, धंधा के साथे तू उछिन हो जाओ मोटकनौ, तहार जरूरत हमका नाई है। बुढ़ंचा भतार काटो नहीं कहे, ये हमें सरापत ही न, तना इनके आँखें हम किरकिरी हन, कैसे कहा थी कि तहार सारा बर्फ ऐसे धरा रह जाए, गल गुल जाए, एक्को ना बिकाए, भतार काटो नहीं कहे। ले लो आइसक्रीम सब, ले लो आइसक्रीम, बूढ़ जवान लड़के बच्चे सब खाए लो आइसक्रीम, ठंडी ठंडी आइसक्रीम। हाथ मा कुल्फी, साइकिल पर बैठी, हाथ मा कुल्फी, साइकिल पर बैठी, गौवा मा बरफवा लाई है मोटकी, गौवा मा बरफवा लाई है मोटकी। ले लियो सब ठंडी ठंडी कुल्फी। अरे गाँव वाले सब निकरो और खाए लियो ठंडी ठंडी कुल्फी, पेट ठंडाई जाए गर्मी के महीना। अरे गाँव वाले खाए लो कुल्फी। का भरे कलुआ, काहे तना जोर जोर हंसत हो रे, बौराई गयो का? अरे बड़की अम्मा, हम ऐसे हंसित है कि जो सब कहा थे कि देखा है पहली बार साइकिल पर हाथी सवार, वैसे लागत हो बड़की अम्मा तू। लेकिन चाहे जौन हो बड़की अम्मा, साइकिल तो हमें चलाओ तुम्हें सिखाए है ना। हाँ, हाँ रे कलुआ, ई तो बात तहार सही है कि तू ही ना हमें साइकिल चलाव सिखायो है। जो तू हमें कहो है ना कि देखा है पहली बार साइकिल पर हाथी सवार, हमरे बहुत रिस लाग। लेकिन फिर जब तू ई कहो कि हमें तो साइकिल चलाव सिखाए ना, तो हमें याद होइ गवा, तो फिर हमार रिसिया उतर गवा रे छगनवा तोहरे ऊपर से। लेकिन बड़की अम्मा, हमार सिखावा साइकिल तोहरे काम आई गवा। अरे हाँ कलुआ, तहार एहसान हमरे ऊपर बहुत बड़ा है। अब हम ऐसे बर्फ बेच बेच के ना ढेर के पैसा कमाबे। हमार जान जाओ कि एक ठो रोजगार होइ गवा है। हे बड़की अम्मा, जब तू हमार इतना बड़ा एहसान मानत हो, तो हमार इतना कुल्फी खाओ, इतना कुल्फी खाओ ना कि हम अघाई जाई, फिर हमें कुल्फी खाए के मन ना करे हमार, हम कबो कुल्फी के नाव ना लेई। तू आइ गो भगवती गाड़ू, तू आइ गो हमरे रोजगार में पनौती लगावे। कहित है कि भाई हमार एक्को रुपया के बोहनी बट्टा नाई भवा है, तो तुम्हें कैसे हम खवाई देई भगवती गाड़ू नहीं के? अरे बड़की अम्मा, तो घर ही से खाए के बोहनी कइके आवत रहा ना। हाँ हो कैलाहू, तुहिन तो चालाक हयो, हमहिन खाई अपने पैसा देई और हमार बोहनी बट्टा कैसे हो जाए बताई दियो। अरे बड़की अम्मा, रोजगार चलावे खातिर बहुत कुछ करे के पड़त है। अरे बड़की अम्मा, तो हरनवा बजाओ, तबे तो गाँव में मनवे सुन के आई है। अबहीं क्यों नाई निकरा रे छगनवा? अरे बड़की अम्मा, तो मुँह से बोल के बुलाओ। लइ लो कुल्फी, लइ लो कुल्फी, ठंडा ठंडा बढ़िया बढ़िया कुल्फी, लइ लो कुल्फी, लइ लो कुल्फी, गौवा वाले लइ लो कुल्फी। जाओ हमार बड़की अम्मा, तू कुल्फी बेचत हियो कि आल्हा गावत हियो? ई बताओ बड़की अम्मा, केउ यही मेर सौदा बेचत है? और जब तुहे गरियावे के रहत है, तो तहार नटई फाट रहत है, चार गाँव मनई सुन लेते, तहार जोर जोर बोलत हियो। और जब तुहे नीक काम छगनवा, तो तुहिन जोर जोर से बुलाइ लेव सबका। ई बताओ बड़की अम्मा, तू हमें फ्री फंड में एक ठो कुल्फी तो नाहीं खवा सकते हो, और नटई फाड़ फाड़ के चिल्लाई, सबका बलाई कहाँ की कहिया? हम तो ना कह पाइबे यही मेर का, जब तू हमें कुल्फी ना खवाइबा तो। का हमार बोलिया सस्ता है कौनो? जा भगवती गाड़ू, ना बुलाओ, हमें ना केहू जरूरत है, जानो कि नाहीं? हम अपन गाहकी बुलाइ लेबे खुदै। भगवती गाड़ू नहीं कह करे कु। जाओ बड़की अम्मा, तुहे हम एहने नाहीं जानत है कि तू यही मेर हयू। भाग भगवती गाड़ आगे से भाग, हम केहू ना देबे फ्री में यहाँ, जे पैसा लेके आए हम तेही देबे, अपन हम बोहनी ना खराब करबे। भगवती गाड़ू नहीं कहे, हम खरीद खरीद लेके आई, अतना मेहनत करी तो फ्री में यहाँ बाटी, तो हमें मुनाफा का हुए? कोई लाहू, भागो यहाँ से आगे से। हाँ, जाइत है मोटकनो अम्मा, हम तोरे आगे खड़ा हुए नाहीं शौकियान है। देखित है आज कैसे इनके मोटकनो के कुल्फी बिकात है। ले लियो कुल्फी, गाँव वाले, ले लियो कुल्फी। ई का बड़की जिज्जी, तू कुल्फी बेचे लागी हो? हाँ बहिनी, हाँ, साइकिलिया सीख भएन ना, तो हमका ला कुछ फायदा उठाए लेई, तो कुल्फी उल्फी बेचा करी, तो रोजी रोजगार हमार बन जाए, तनी भर पैसो कमाए लेबे। देखे तो चमेली जिज्जी, इनका मोटका भतार काटो के का जनी कितना बड़ा कोड़ा होइ गवा है कि इनका पेट नाहीं भरे आवत है। बताओ हाल, बड़े जने इतना कमात है, तब्बो इनके धन से कोड़ा नाहीं भरत है। जाओ मोटकनो, तू जिंदगी भर लल्लाते रह जाबो। अब इनके देखो, हाथियों के चलिन है साइकिल सवार होइके कुल्फी बेचे। अरे बड़की जिज्जी, तो बिकान एक्को कुल्फिया तहार कि नाई? अरे नाई रे चमेलिया, अबहीं एक्को गाहकी नाई, एक्को गाहकी काउ कही बहिनी, एक्को नाई बिकान अबहीं हमार सबेरे वैसे। अरे हे बड़की जिज्जी, तो लो हमइन सबका खवाई दियो, हमइन सब तहार बोहनी ओहनी करवाई देबे कुछ और का। तो ई बताओ रे तू दोनों जनी कि कवन वाली खाबो, 10 वाली, 20 वाली, 50 वाली, कतने वाली खाबो रे? अरे बड़की जिज्जी, ना बहुत ज्यादा के दियो, ना बहुत कमै के दियो, हमार मन कहत है कि 20 वाला दइ दियो। मोटकी अम्मा, हथियो अम्मा, भैंसियो अम्मा, जाओ बड़की अम्मा, तू हम्मे कुल्फी खवायो नाहीं है एक्को ना, तहार एक कुल्फी जो हम बिकाई दिहन तो कहो, जो तहार कुल्फी एक्को बिक गवा ना, तो हमार कल्लू नाव नाहीं। ठीक है रे, ठीक है, 20 रुपया वाला दइ दीत है, खाओ तो बताओ कि कौन नीक है, तब फिर बाद में यहाँ दूसर वाला भी ले लियो, 50 वाला। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, जब तुहिन बनावत हो कुल्फिया, तो जो नीक लागे ना, तो आइके घर से लिहा जाबे हम। अरे हे अम्मा, हे चमेली काकी, इनका एक्को कुल्फी ना खायो। ये मोटकनो अम्मा बहुत चालाक हैं, खायो ना एक्को कुल्फी, एक्को रुपया वाला इनका ना खायो। हाँ? अरे कल्लुआ, तू यहीं ठहरा है हो? अरे कल्लुआ, तू आए रहो कुल्फिया खाए? आ जाओ, आ जाओ, तू खवाई दिए बड़की जिज्जी एक ठू। नाहीं, नाहीं अम्मा, ना तुहिन एक्को कुल्फी खायो, ना हमहिन खाबे। ई काहे रे कल्लुआ? अरे काकी, ये बड़की अम्मा बहुत चालाक हैं, बहुत, बहुत ज्यादा। ये जाने रहो कि आपन ये धन खर्च नाहीं करा चाहतिन हैं, तो जानत हियो कुल्फिया चाट चाट के वहिन धइ दियथिन, वह चाट के अघाए जाथिन, स्वादो ले लियथिन और धरे धरो रह जात है, वह बेचथिन जुठार जुठार के। हाय रे मोरी मैया, का भगवती गाड़ देखो, कतना झूठा है छगनवा। हाय रे मोरी मैया, तू बड़की जिज्जी यही मेर करत हियो, जुठार जुठार के बेचत हियो कुल्फिया। अब केहू बड़ा बुजुर्ग मिल जाए बड़की जिज्जी और खाए लिए एक ठो कुल्फी, तो ई बताओ बड़की जिज्जी, जेका तू धर्म भर भ्रष्ट कइ दियो। जा हमार बड़की जिज्जी, बुढ़ाई गई तू, लेकिन तहार वह आदत परी है जैसे तू पहिले करत रहू। जाओ बड़की जिज्जी, तुहू जस हयू। अरे नाई रे झिनकी चमेलिया, एका कल्लुआ कहिया कहाई दियो बहिनी, हम जैसे धरेन है वैसे धरा है, हाथ नाई लगाएन है बहिनी कि ओका हम हाथ लगाएन है। और चाट चाट के धइ देत, यही मेर तू कहा तू बहिनी, देख लियो तो पिघला रहा जाने कि नाई, पिघला उघला नाई है। ई बड़ा झूठा है कल्लुआ भगवती गाड़ा। हे बड़की जिज्जी हे, कल्लुआ का तो कुछ कहो ना तू, जतना भर सिखायो ना उतने भर उ करत है। एका जाने रहो बड़की जिज्जी, हमका बहुत सही रास्ता पकड़ाए रहन, लेकिन जब से उ तोहरे लगे बैठेला, तोहरे घरे जाएला, तब से उ ना अतना बिगड़ गवा, अतना बिगड़ गवा कि का बताई। एक बात बताई झिनका, हमार गहकी आवत है और तू थोड़े देर चुप्पे रहो, चुपाई मार के ना वही किनारे खड़ी रहो, तुसे हम बाद में निपटित है भतार काटो नहीं कहे। अरे मोटका दुलहिन, यही हमरे नतिया नतिनिया कहिया खवाए देतू एक एक कुल्फी। कै कै रुपया वाली बहिरा काकी खवाए देई? कै कै रुपया का है दुलहिन? अरे काकी, 10 रुपया का है, 20 रुपया का है, 50 रुपया का है, जितने रुपया कहो उतने रुपया का खवाए देई। एक काम करो मोटका दुलहिन, 10-10 रुपया वाला खवाए दियो इन्हें दोनों जन का। ठीक है काकी। लियो लड़के। ये भतार काटो हमरे लड़के के दुनिया भर गरियाइन सरापिन है, उल्टा सीधा बोलिन है। इनका कुल्फी तो हम बिकाई ना दियब, चाहे जौन हुई जाए। अरे हे बहिरा काकी हे, लिहो ना इनका कुल्फिया। ई का है दुलहिन? अरे काकी, हमार छगनवा कहत रहा कि जुठार देथिन कुल्फिया कुल, चाट चाट के वहिन धइ दियथिन। हाँ? कोहो मोटका दुलहिन, तू अतना नीच होइ गई हो, अतना गिर गई हो कि कुल्फिया जुठार जुठार के बेचत हियो। अरे नाई हमार काकी, ई झूठ बोलत ही झिनकी। अरे नाई मोटका दुलहिन, तोहरे घर के मनइवा झूठ थोड़े ना बोली हैं। वे काहे झूठ बोले, उन्हें का झूठ बोले मिले? जाओ मोटकनो, अब हम तोहरे हियाँ के कुल्फी ना लेबे। हमहू सोचन हा 50 वाली खाए ली, लेकिन अब खाबे ना, चली जाबे अपने लड़कियन का लइके। भतार काटो नहीं के कुल्फी बेचे आई है जुठार जुठार के। हाँ? मजा आइ गया। बड़की अम्मा हम्मे नाई दिहिन फ्री में खाए कहिया, तो एको इनका बिकबो नाई की, बिके नाई दिहिस कलुआ इनका एको। अरे काकी, ई कलुआ भगवती गाड़ा कहिया फ्री फंड महिया हम खाए नाई दिहन ना, तो ई जान जाओ कि हमरे गाहके महिया अड़ंगा लगावत है भगवती गाड़ा नहीं काए। अरे काकी, जब से पेटिया महिया हम धरे ना, तब से हाथ नाई लगान है हम, तो कैसे जूठ होइगा, तुहिन बताओ। भगवती गाड़ू कल्लू नहीं काए, अब तू हमरे मुहारे देखाए पड़ो तो तहार बताइब हम, तुहे यही में उठा उठा के उफिच उफिच के मारब ना कि तहार हड्डी पसली सब टूट जाए, भगवती गाड़ू नहीं के करिक्कू। अब चाहे जौन हो मोटका दुलहिन, हम लियब ना, काहे से अब हमरे मन मा बैठ गवा है, तौन बैठ गवा। अब क्या पता कि के सही बोलत है, के झूठ बोलत है। चलो लड़के, चलो, चलो घरे चला जाए, दूसरा जने कुल्फी बेचे आई हैं, उनसे लीन जाए। घूंघटहिया भतार काटो, आज तू दोनों जने घरे आओ महतारी पूत, तब अच्छे तुहे दोनों जन का कूटी। भतार काटो नहीं कहे, अतना अड़ंगा लगावत हियो, तू देवरान न हुआ, दुश्मन हुआ। हाँ?